गुट्टा, कहाँ बाटिउ? ए देखा, तोहरा चोटी लागी रहा ना, तोहरा जाड़ बहुत ही ज्यादा लागत होई, तोहन खातिर देखा का लाए हन, दंद करी दंद ठंडिया मा, मजा आई जाई बहिनी। हे आवो, हे हलियाओ, जौने जगहिया कूलरवा लगावती रहिउ, वही जगहिया ई लगाई लवी। हाँ, गर्मी में ठंड करती रहा कूलरी, आ ई हुए हीटरी, ई ठंडी में गरम गरम हवा देई, गरम गरम। कहाँ है गुगटा ही? ए दखिनैया, दखिनैया रे, कहाँ है? मने देखा ही है। दादा हो दादा, इतना कसके कसके गोहराई थी है, टोला मोहल्ला जागी जाए, बोलाए टर्रे टर्रे, लेकिन इनके लोगन के काने में आवाज हमारी जाती नहीं, काने में खूटा तुर तुर बैठी है नानी लोगे। या पतोह रानी आई जाओ, आ लई ला कूलरवा, नहीं तो फिर जानी जाए, लइके जाए के अपने हम लगाई के सूतबी। हाँ, नहीं तो खाली तू ही लेबू गरम गरम हवा, हम ना ली, दंद हम्मे ना हुए, तू ही खाली गरमे जगह ही रहबू। हाय देखउ दादाई, हम्मा मारी का, और तय और घुघटाई खुश करे खाती हीटर लाई हमारे अम्मा। हम हमार गेदारा वहीं ठंडी में जरी थी, मरी थी। ठंडी में जरी मरी नाई जाती है, ठंडी में जराई जाती है, जराए। जानियो, ठंडी लागती बाटे। अरे तू चंपा कली, पता नाई कौने माटी के बनी है। ते पैदा किए है अम्मा ते, त ते जानी हम कौने माटी के बनी ने अम्मा। सरासर दुई अखियाई करत है, सरासर। हमरे गेदहरन के, हमरे लड़िकन के बड़ा जाड़ी लागती है। ई कूलरवा हम्मे दई दे अम्मा, हम्मे दई दे। कूलर ही नाई हुई, हाँ, हीटर हुए, हीटर। चाहे जवन हुए अम्मा, ते हम्मे दई दे, हम्मे। जानत है हमरे पाँचों गेदहरवन के बड़ा जाड़ी लागती है। अरे पाँच का, हमरे छह लड़िका बाटे, छहों के ठंडी लागती है अम्मा। हाँ, ठंडी लागत है तो अपने भतारे से मांगो रुपया, अपने भतारे से मांगो आ खरीदो। हाँ, नहीं तो यक्का ठु लाए हन, खुद हमरा तीन पतोहियन में जुझाने हुई, ऊपर से तू ही लड़ाई करवाई के। चली राही माई हट, हटी राही माई, हमें जाई दे। सबेरे सबेरे बिलार बन के आई हमार राह काटे, मार देबू ई लागे भुगुन फूट जाई। ये अम्मा, ऐसन अत्याचार ना करे अम्मा, हमहू तो तुअर बिटिया हुई। अब छोटकनी बड़कनी चली गई हैं घरा से, तते हमरे पीछे हाथ धोए के पड़ी, अबहीं तक उन्हन के पीछे पड़ी रहती रही। भली वनहरिया चली गई ना, गहवती भतरा काटिन त नीक रहत। कम से कम तुअरे गुस्सा मा, तुअरे जिदी मा हम त नहीं पिसाते। बिटिया नाई हुआ, बिटिया नाई है बेटा, हमारी काल हुआ, काल। आ जानती नाई हम मनई अपने काल से दूरे रहती है, तही के नाते हमहू तुमसे दूरे रहते बाटे। यही के नाते हम कही थे, जाए का कुछ बनाए बनाई ले, सबेर बाटे। जानी हम ही नाई बनाइब। तोर पतोहिया टर मार मार बहिन सूतती बाटी। अत्ते कहते हम खाना बनाई। ई कहाँ के इंसाफ हुए अम्मा? रोज बनाई हमरे, रोज बनाई। ना बनावा, ये मा हमार घाटा नाई बाटे, तोहरा ही लोगन के घाटा बाटे। मोटकी आ ललकी, मनहरे त नसानी बाटी, खाना त बनावे से रही। घुघटा ही रही, बनाए बनाई देती कहे सुने, लेकिन ऊ चटानी बाटी, ऊ त बनावे से रही। बचनी हम, अगर हम बनाएन त तोहरे लोगन के खाए नाई देबे, त भला है इहिम तोहरे लोगन के चुपाई मार के जा जा बनाई लियो, नाई त फिर भूखा रहे खोई त ना बनाया। दुश्मन न करे महतारी ने जो काम किया है, जख्म पे जख्म मुझे इनाम दिया है। ये अम्मा, हम भुलाबी नाई, जतना तू कष्टवा हमें दिया बाटू, हम भुलाबी नाई। आज नाई त बिहान तोहरे ऊपरा बीती, त आपन आप बीती, जब हमें सुनैबू ना त हमहू नाई सुनब। खाली खाली दिनौ रात बकवासे करती रहती है वो भेभनिया। मने देखा बहिनी लोग, भैया लोग, चली जा यहाँ से, अब बनाई ढारा खबवा, नाई त या की थप्पड़ी मारब और नाची जाई पूरा दुनिया तोहारी। तब कह्यो, कह्यो गंगाराम के बिटिया के रूपमती के हाथे मा ताकत ही नाई है। जरिया जाए, तोहरे हाथ हम जांगर रहे चाहे ना रहे, हम जाइत बाटे महतारी, लेकिन याद ही रखे, अगर आज हम खाना बनाइब त बिहान नाई बनाइब, नाई बनाइब, नाई बनाइब। जब बसंतवा के हाथे खाना वन्हन का नाई पसंद आवत से खइयन के, सेखी मारत यहाँ खाली खाली, त हमरे हाथे खाना पसंद आई? चला, तोहरे कहे हम खाना बनाई देब, लेकिन याद रखा, तना नून भर देबे, तना नून भर देबे, तना नून भर देबे कि मुँह मा नाई परी। हाँ, त तोहरे गोड़न हम एतना मारब, एतना मारब कि तोहर गोड़ तोड़ देबे। त वही लागे गोड़ जमीनी पे धई नाई पइबू, लंगड़ होई जाबू लंगड़ी, जानियो? अब यही सनकी मनकी ना मारो, चली जाओ, चली जाओ, अखिया खजुरवा चली जाओ, खबवा बनाई ढारो, नहीं ती जानी जाओ, तुहे हम बनाइबे, तोहार इज्जत हम बनाई। जाती है अम्मा, I hate you। हाँ, I hate you too, too, too। बतारी कटल नहीं तय। ये बहिनी लोग, भैया लोग, देखित बाटे, वीडियो तो देखि जाते हैं, लेकिन सब्सक्राइब नाई करत हो आप सब। सब्सक्राइब भी कइ दो बहिनी लोग भैया लोग हमरो चैनलवा। तो बहिनी लोग भैया लोग, कमेंट वाला वीडियो जल्दी आवे वाला बाटे। अगर आप ई सब कमेंट नहीं करत हो तो कमेंट करो, चैनल के सब्सक्राइब कइ लो, वीडियो के लाइक कइ दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। हाँ, हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो या शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हाँ, हमसे गिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है, जहाँ मैंने भी प्यार किया है। हे मम्मी, हे मम्मी, हम्मा दइ द्या एक ठो रोटिया मम्मी। अउरी, अउरी मम्मी, चाहिए दइ द्या मम्मी, हमार चार रोटी हम खाब। मम्मी, हम चार रोटी खाब। चार रोटी काहे खाबो हमारी औलाद? खाली खाली हमें परेशान कर्या, हम्मा खाई जाओ, खाई जाओ, हम्मा निचुहत त बाटे हमार करेजवा। हमें निचुह के खाई लो तोहरे लोग। जय जने बाटे तय जने हमरे। यहीं भरे में आग लगाए रहत हो, रुआ भर जरे रहत हो। वही दखिनैया के एक ठो बेटवा बाटे, हमेशा मम्मी मम्मी करे रहत बाटे, हमेशा प्यार से बोलत है। दहिजरू क पूत लोग एक तो ना प्यार से बोलिहैं और ना एक तिरिन घुसकइहैं। या मम्मी, हम कवन काम करे लायक बाटे? तू नहीं करे लायक हव तू, लेकिन जौन तोहारी भाई बहिनी बाटे, दीदी भैया, उनके लोग नहीं करे लायक है। चाहे तो आपन कपड़ा लत्ता अपने धोई ढारे, नहाई वहाई का, लेकिन उनके लोगन का ना हुआ, हुआ परत बाटे, कपड़ा लत्ता धोए परत है, खाना निकाल के दिया परत है। जब नैहरे में नहीं हमार सुख बाटे, तो ससुरारी में तो सबके सेवा करे के परत है, सबके। सास से लइके ससुरी, नंद, मर्द, लड़िके, पड़िके, सबके। नैहरे में हम नौकर बनी बैठी हैं, तो ससुरारी में का गुलाम बनब? गुलाम या नौकर में आरा का फर्क ही का बाटे? अच्छा रहे के मम्मी, रहे के, हमें रोटियां ना दियो, लेकिन मम्मी ऐसे रोवा ना, हमें नीक नाई लागत है। हाँ, दहिजरू के पूत, पहिले नकटी फारी ली हम, अच्छा खूब चिल्लाई ली, चोकरी ली, ओके बाद कहा मम्मी ऐसे ना बोला, मम्मी रोवा ना मम्मी, ऐसी ना करा, वैसी ना करा, हमें नीक नहीं लागत है। पकड़ पकड़ ही चूल्ही में ना झोंक दिहन त कहा चंपा कली कहे रही कुछ। एक तो हऊ हमारे अम्मा सुसमनी खरती खाब बनावे करती कहे हई। तनिक भर जब खाब खराब बनी तो अन्ना निका टिटिम्मा दिया खेवा अब्बा बहिनी लोग भैया लोग दिया खेवा। भौजी, का भौजी, का भौजी? देखत रहन तभी ना सुनत ही रहन तो हमन का बुराई करत ही रहियो। कहा चंपा कली, हमरे तोहरे पिछवाड़ा में दांते काटे हैं, इतना बुराई तू हमन का करती हो? आए उहे लड़का के समन? हम बुराई नाई करती रहन, इहा कहती रहन कि खाली हमारी अम्मा नाई, हमारे पापा तोहरे लोगन का मानत जानत है। तोहरे लोग आखिर किया हुआ, कहूँ से देवी देवता उतर उतर आ है, देही में तोहरे लोगन के हीरा मोती लागे है। आ? हमन के देही में का गोबरी लागे है, हमन से दूरे भागती है हमारे अम्मा या हमारी बाबूजी। गोबर लागे कि गू लागे, तोहरा ही लोग जानो, हमरे नाई जानी के बाटे। लेकिन यहाँ हमरे दौरान का अगर बुराई करबू, त जानी जाई हमसे बुरा क्या होई नाई। एक परत से अगर हमार बुराई कइले, तब हम सबरी कइले बाय, नाई कुछ बोलब। लेकिन ललकी दखनहिया के बात या त हम छोड़ा भी नाई, चंपा कली चाहे तू हो, चाहे बसंता। ई का बनावत हो चंपा कली? आ? का बनावत हो? खाली चौका के सत्यानाश कई के रखे है। ए भौजाई, अगर लड़े के मन कहत हुए ना, त लड़ लियो हमसे, सानी साई लड़ लियो, लेकिन ऐसे हमरे पे इल्जाम न लगायो। इतना नीक का हम चौका सैते हयन, फिर आग बारे हयन। देखा, एक ओरिया चाह रखे हयन, एक ओरिया दाल उटे के रखे हयन, और त और एक ओरिया भात ही रखे हयन। रोटी इतना कुल पकवाई है हमारी अम्मा हमसे। अब तरकारी बनावे का तैयारी करी थी है। सबेरे सबेरे तोहरे लोगन खरती इतना तना किहन, ऊपर से आए हमें सुनावे, उंगली उठावे आई हमरे ऊपर। अब्बा उल्टी पलटी दिया बा चूल्हा सहित पूरा जानी जायो। अंगिराए के हमसे बात किहो भरी ना। हाँ? बहुत ज्यादा अब नहीं बोलती हो, तोहर जबान बहुत ज्यादा चलती बाटे। हाँ? काहे तू इतना बोलती हो? नाही, नाही, तोहरे पचन के हम नहीं बोली थी, हम बोली तो ही कानी है, कानी है, जन कानी है, डिडारी। ये जनिया की नैया नहीं है। ये भतारी काटे हमरे माई के अपने बस में कैली है, डेढ़ अक्खा। हमारी माई ठंडी में अंदर खत्ती हीटर लेके आई है, हीटर। इतने तोहरे जाड़ी लागत है तो हमें बताओ घुघुटा हो, हमें बतावा, हमरे माई के बस में काहे करती हो? तू है ही चैला लैला मारी, अब देखो गरम होई जाओ तू। मतलब कि चंपा कली झूठ नहीं बोलती रही। कहा सासू अम्मा, कहाँ जाती बाटी, का हुआ गत्तवा अम्मा? देखा का बाटे, ये पर लिखा का बाटे हो मोटका पतुआ? का लिखा बाटे? HOTBOX। हाँ, तो एके मतलब बाटे हीटर। ये पर हीटर लिखा बाटे, हीटर। ये मोटका पतुआ का बताई, दखिनैया के चोटी लाग है, ऊपर से एकरे जाड़ियो लागत होई। इतना जाड़ी लागत है का बताई, रजइया देखेन हुआ पुरान होई गा, एकदम पुरान। यही के नाते एका खत्ते लई आयन, कहेन ही जाड़ी में जोड़ाए ना बेचारी। देख लियो घुघुट्टा हो, देख लियो। हमारी अम्मा साफ ही तौर पे तोहरे लिए दुइ अखियाई करती हैं या भौजाई लोगे। तोहरे पचनी के साथे दुइ अखियाई नहीं भा, तोहरे लोग अम्मा से नहीं लड़बू। तुम्हें का लागत है हमन के अंदर लालसा बाटे, लालच से भरी बाटे न हमरे? ना, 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 या चंपा कली, देखे जरा तू, मने हमरे आपस में देखे जरा एक दूसरे का, तुम्हें लागती है तोहरे घतन जहर बोवे वाले आई जइहें ना, चाहे 10 मनई, तबो ना हमरे एक दूसरे का देखे जरा पाए। कौनो बात नहीं ललका जिज्जी, रहाई दियो, मन से ना लड़ो। ए ललका जिज्जी, तू रख लियो हीटरवा, नहीं तो बड़की जिज्जी तू रख लियो। हमें नहीं चाही, जानियो। चंपा कली, तू हमन के बीच में दूरी नहीं बना सकती हो, दरार नहीं डाल सकती। याद रख, हमरे भेली हुई का तूड़ के चुरकुसनी नहीं कर सकती बाटी। वाह, वाह रे जमाना, यहाँ आजकल के मनई बहिन बहिन कहिती नाई है। आ यानी का तीनों जनी दौरान जेठान ही थी भाई, कब तक रहबू? एक न एक दिन तोहरे लोगन का जौन गोल बाटे टूटी, वही हम डीजे बजा बजा नाचब, जहिया तोहरे लोग लड़बू आपस ही मा। ये अम्मा, इहो कलयुग, कहिया तक तोर पतोहिया तोका सहिहैं, एक न एक दिन ठोकरी मरिहैं, तो अइबे बिलबिलाबे हमरे अगवा रोइबे, फेंकरबे शेरी नियन घतन, लेकिन हमहू नहीं अपनाइब, याद ही रखे। लिख के रखी थी कि ते केतना दुइ अखियाही करत रहे, केतना। चल हट, मने दुइ अखियाही करी थी है, दुइ अखियाही वका कहती है जब उन्हन के ज्यादा ज्यादा देई, आ तुहैं थोड़े देई। अब तो हम दीत है एक्के पतोहियन के ना, अब उन्हन के लागे चाहे दुइ अखियाही करी थे, तोका काहे लागत बाटे रे? हाँ? कि बसंतवा के दीत है तोका नहीं दीत बाटे? देखा बेटा, कहित है हमारी औलाद हुआ, नहीं तो तुहैं चप्पलवे चप्पल, चप्पलवे चप्पल, एतना तुरते ना बिटिया, वही लगते आपन होश हवास में आई जाती। कौनो बात नहीं सासू अम्मा, आज इन्हें बनावे दियो, बनावे दियो, देखी ते कौन पकवान बनावती हैं। अगर नीक ना रहा तो इनका ना मार दबी लगे भूभुन छितराई जाई। सही कहे रे पतोहिया, सही कहे। अगर नीक ना बनाई ना तो मार देब हमहू इनका भूभुन छितराई जाई। ये महतारी, महतारी हो, तू ही पतोहियन वाली कहती है, उन्हन के हाँ में हाँ मिलावती है, तो अम्मा याद ही रखे, याद। जहिया हमार लागी लॉटरी, अब बनेन हम लखपति, वहिया तू हमार यतना इज्जत करबू, यतना इज्जत करबू कि हम तुहें गरियायु देबई ना, तब तू दिल पे नाई लेबू, देख लिहो चाहे। ये बिटिया सपना सूत के देखि जात बाटे, खुले आँखी तू सपना देखती हो। तुहारी सपना कब पूरा होई? अरे एक एक से मनई है बहिनी लोग दुनिया में परे हैं। सपना खुले आँखी देखती हैं, लॉटरी लागे वाला, वो लखपति बनी है। चिल्लर पति तो हइये नाई है, अचानक लखपति बनी है। लखपति मजाक करत नीक नाई लागती है हम्मे अब। लेकिन का करी, मजबूरी मजाक उड़ावे के पड़त है ऐसन मनई मन कर। मने नड्डी फारि फारि तभिनवे से बोलाइत बाटे। या बनवरिया के अम्मा, अगर अइबे नाई ना, त हम खाई लेबे खाए। हाँ, ऐसा नाई है कि हमरे लगे मुँह पेट नाई है, हमरा लगे बाटे ढीढ़ा, हमहू खाए का भर लेबे अब्बे। देखती हो, हो, कहाँ बाटिउ? यह देखत तुहा खरती हम काव लाए हैं, यानी नाई खाए का त बहुत साफ है, बताई दियो, नाई खाए के है त हम ही खाई ली, हैं? नाई त लड़कन परिकन क दई दी कौनो। मने जतने तुहे मुहा वतने कम रहत बाटे। कि तब कहबू हम खरती कुछ नाई लावत है बुढ़वा, कुछ नाई, अलावा त खाई ना जाती तुहसे। आओ मेरी रनिया, कहाँ हो धनिया? का लाए हो बनवरिया के पापा? आय, बड़ा मुहात है ऐसा इति हम्मे। का बात है, कौनो खिचड़ी उचड़ी पकावत है या पुलाव पकावत है हो? कौनो भी चीज पकावत हुए अब, त हम्मे बताई दिहो, बताए, साझेदारी बनाई लिहो हम्मे। हाँ, बुढ़र टुढ़र दच्ची दुरु, तुहे त हर वक्त सरप्राइज चाही, सरप्राइज। हाँ, नहीं तऊ खाए नहीं पावती है जवन लइके आ है। पतोहियन का नाई बताए हन, चोरी से लइके आ हन, न बिटिया देखे हई। अगर बिटियवे देखिहैं, पतोहिया तो नाई मंगिहैं, लेकिन बिटियवे सुनाई धरिहैं, सुनाए। तही के नाते हाली हाली ही खाई लिया चुपाई मार के बैठ के, नाई त फिर पैबू नाई, हम खाई जाबे। वाह बनवारी का पापा, सेवा का नमकीन डराई का, देखा इहा हम खातिर चाट लाए हैं, चाट, चटकुअर चटकुअर खाए खातिर। खोंचवा लउही की रहा त पतोहियन खातिर लई अउतेउ, बिटियवन खातिर लई अउतेउ। वनरे देखिए त जाहिर सी बात है बोलिहैं, दुइ अखियाही त तू करते है। ये मा दुइ अखियाही के बात ही नाई, हम खाली अपने मेहरारू के खवाइत बाटे। हाँ, अगर पतोहिया के देतेन, दूसर की पतोहिया के नाई देतेन, तब दुइ अखियाही हुअत है। अब बिटियवा के एक ठुक देतेन, दूसर की के नाई देतेन, तब दुइ अखियाही हुअत है। बूढ़व टूढ़व तोहरे ना समझ ही बाटी, ना समझ। हाँ, हाँ, मुनि राम, चुनी राम का बेटवा, तू ही तो समझदार बाट्यो। या गंगा राम का बिटिया, मुँह से हमरे जद्द बद सुने क होई तो हमरे बापे के नाव लिहब, नाहीं तो चुपाई मारि के खाई लिया। अब सही में नाहीं पइबू, अब चाटे क पतरिया नाहीं पइबू। हाँ, तो हम तुमसे मंगबो नाहीं किहे रहेन, कवन जरूरी रहा लइके आवे के तुहैं? ए मुनीराम हो, तोहरे ठंडी नाहीं लागत, जाड़ी नाहीं लागत है हो? बनवारी का पापा, काव कही राम दे, हमरे एतना ठंडी लागत, एतना ठंडी लागत है कि अब बताई काव। आस पड़ोस में देखे हन त दिना भर कवड़वा से उठतै नाहीं है मेहररुए। जवन बुढ़िया हई, पतोहियन का ढकेले रहती हैं, चूल्हा चौका सम्हारा, वही बनावा खवावा। अब अपना कौड़ा पे रही है या तो फिर रजाई में रही है, और एतना ओढ़े बेढ़े रहती हैं, लपेटे रहती हैं, जैसे मरे से एतना डेराती हैं। नाहीं त तोहरे घतन बूढ़े टूढ़े, तोहरे घतन। मने देखती हो बहिनी लोग, देखती है इनके जवानी चढ़ा बाटे बुढ़ापा में। काहे ना सलिया ओढ़े रे, काहे ना सुटरवा पहिने है, बताओ तब। हाँ, जैसे ते धिड़ंगई घूमती है, वैसे तोर बिटिये, और वैसे पतोह के नाहीं समझौते कि पहिने ओढ़े रहो। जाड़ी लग जाई त के परेशान होई? हई देखा बहिनी लोग, भैया लोग, कहत तो यस बाटे जैसे लागत ही अपना ओढ़े बेढ़े हैं, चार चार ठो स्वेटर पहिने हैं। कही तह बनवारी के पापा, मुँह से जद्दा बंद सुनेउ ना हमरे। बचावा नानी, बचावा। ई त जैसे चंपा कलिया का बसंती गदहरवे रोवती हैं हो बनवारी के पापा। सुनेउ, सुनेउ कि नाई? हाँ, सुनेनी। मने त का भइ रोवती है, मारत होई चंपा कलिया बसंतिया, मारत होई, जानत ही हौ ना, जब ओकरा गुस्सा लागत है त अपने लड़कन पे, अपने गदहरन पे उतारती है, अपन गुस्सा निकारती है, त मारे नहीं देती हो? नाही, नाही, बनवारी का पापा, बात कुछ और है। जाइत बाटे हम देखी काहे लड़के रोवती हैं। का रे, ये बनवरिया के अम्मा, हई खोंचवा का करी तब? आ, एतना नीक का तोहन खातिर बनवा के लइके आ बाटन, तू खायू नाही, खाली हार वार भागत ही रहि जायो। हाँ, च्यवनप्राश लाए के रखे हैं, उहो ना खाई जाते तुमसे। जब जांगर बली नाही रहि जाई देही मा, तब कह्यो, कह्यो अब नाही जांगर काम ही आवत। जांगर काम नाही आवत बनवारी के पापा, अब बली नाही लागत, अब चली नाही जाई, अब उठे नाही जाई, यस मनई कहत है। चाहे कनवा ई हाथवा से पकड़ब, चाहे वह हाथवा से पकड़ब, पकड़बू त कनवा ही ना। हाँ, नहीं त हुज्जती ना करब ढेरी। हाँ, गंगाराम का बिटिया हुआ ना, त हुज्जती त हुअबे करबू तू। हई खाई लो, खाई लड़िकनन के पीछे तू ना भागो। जेकर बिटिया बेटवा हु दिया खाए, तू अपने बिटिया बेटवा के पाल पोस के बड़ा किहू, बियाह किहू, होई गा काम खलास तोहार। अरे नाही, नाही बनवारी का पापा, अब्बा कौनो मुसीबत में फंसा हुआ बेचारिया, हम ना जाई टाइम पे, त का पता लागी कि वनहरिया ना रहि गइन दुनिया में। तू खाई ले बनवारी का पापा, खाई ले, बिहान हमें खरती लइ आयो। हाँ, जाई हम देखी लड़िका ने काहे बोलावती हैं हम। न जाने काहे लड़िका बोलावती है बहिनी। बचावा नानी, नानी बचाओ। ए बुढ़िया टुढ़िया, इस दिना भर तौड़ती रहती है, भागती रहती है। हाँ, जब जांगर बली नाई रहि जाई, तब बूढ़व कहिहैं, "अरे बनवरिया का पापा, चलि का ग्लूकोज चढ़वाई देता हूँ दुई ठू।" खाबू नाई जाबी, त कहाँ से जांगर बली रही, बिमरही लगबई करबू ना। अब जब जांगर बली नाई रहि जाई बहिनी लोग, भैया लोग, त दोष हम्मई देई। कहिए, "तू ना हम्मई लायक कुछ दियो, ना खाए के दियो, ना पिए के दियो।" अब मने हम कौनी मेर का ना लायक खाए पिए के दी? यन्हे जब कौनो भी चीजिया दियो, त यहाँ खाब छोड़ि का पहिले भागब पसंद करत हैं, त भागब। अब लइबो ना करब, कबो तुम्हें खरती कुछ हो। या मम्मी, मम्मी बहुत ऊंच है मम्मी, बड़ा डर लागत है मम्मी, अगर छोड़ देबू त हमार खिस्सा खलास होइ जाई। या मम्मी ऐसा ना करो मम्मी, ऐसा ना करो। आज के तू हमरे साथ ऐसा नहीं करत, या बिहान तू नहीं बुढ़ाबू, हम नहीं जवान हुए, हमार बियाह शादी नहीं होई त हम तोहरे साथ ऐसा करब। रसरी से बांध के तोहार गोड़ हम कुआं में लटकाइब, कुआं में। कही त बाटा हुज्जती ना ढेर करब, जवन हम करे चाहित बाटे तवन हम्मै करे दियो। अब आवे त गंगाराम के बिटिया के आवे दियो। मने वह दखिनैया घुघटाई कर, जवन भागत रही लूट मार कई के, तवने के लाइक हीटर दिया हमारे अम्मा, हमरे जाड़ी लागत है अम्मा हीटर नाई दी है लाइक। तुम्हें हीटरवा चाहिए ना मम्मी? नानी से प्यार से मांग लिया, प्यार से। त का नानी नाई दी है? हैं? तू हमन का मारती है, तुम्हें पाप नाई लागी? ये मम्मी, तुम्हें बहुते पाप लागी, बहुते ज्यादा। अगर मम्मी तू हम्मे छोड़ दिहु, हम गिरन मुड़वा के भले फूट गए हमारी कपार, त याद ही रखियो, याद। बहुत भयानक अंत हुई तोहारी, बहुत भयानक ही हमारे श्राप है। सराप दिया बैठा है चंडुलउआ के, मुड़े में बारी जामत तयौरौ, सराप दी है हम्मे। कहित है बेटवा, अगर ढियरी ज हमसे लगबौ ना, त मार देबो ही लागे, भगवान का प्यारा होई जाबो। जन्म हम दिए हन त मारियो हम सकित बाटे। हे नहीं तो जवन हमारी मकसद बाटे पूरा हुई देव, अगर टिटिम्हा करियो, त फिर तोहरे लोगी ना दुनिया मा फिर से देखाए पड़बो नाई। ए मम्मी, तू दिन दहाड़े हमन के मारे के धमकी दियती है, धमकी। धमकी नाई दीत बाटे, हम गिराई देबे लद्दा से, गिरबो, फट जाई कपारे वपारे। यही के नाते कही थे रुए रुए, कसके कसके रुए रुए। अब बोलावा अपने नानी के, बोलावा, आवे सुखनिया सा, आवे और हम्मै दिया। एक ठो हीटरे खातिर तू लड़िकन का मारती है मम्मी, याद रख तोहर दुर्दशा बहुत भयानक होई। नहीं चुपाने और या बहिन गदहवे, नहीं चुपाने, नहीं बोलावा अपने ननियावा के, बोलावा ननियावा के, बोलावा, बोलावा, कह दिया अब हम गिरब लद्द से मरी जाबे नानी, बोलावा जल्दी से बोलावा ऐसा कह के। का बोलाव बोलाव करत है रे, का बोलाव बोलाव करत है, आय? अरे मोर दादा दादा, अरे हमार दादा ई हो, लड़िकवन के त मरबे लपटियान है रे, हाँ? तोरे लड़िका पर के तहुआ कैसे मार देबे लड़िकवन का? हाँ? आई गई हो गंगाराम का बिटिया, आई गई हो? हे नानी, हमें बचाई लो नानी, हम मराई नाई चाहित नानी। हाँ नानी, मम्मी से बचाई लो नानी, मम्मी बहुत खूंखारी बाटी। डाइन होती रही, डाइन, डाइन जौन होती रही ना, सुनपनखा, उहे होती रही। का रे, आज त महतारी होस, केकई होस त केकई जाने। ऐसा ऐसा दुर्व्यवहार करबे लड़कवन के साथ, ऐसा दुर्व्यवहार करबे रे। तोरे में आ केकई मा कवन फरक बाटे, बताव तो? हे अम्मा, कौनो फरक ही रहे चाहे ना रहे, बस हम्मे हीटर चाही त चाही, हम्मे हीटर दे। हमरा जाड़ी लागत है, खाली तोरे पतोहियन के नाई जाड़े लागत है बाटे। पतोहियन के, लेकिन हम त खाली दखिनहिया के दिया हन ना। अब हम तोका हीटर दी, फिर बड़की पतोहिया के दी, फिर बिचली पतोहिया के दी, फिर हो बसंतवा के दी। मने सबका हीटरवे बाटे खरती हम बनी हन। एक त पैसा कौड़ी नाई है, कंगाल होइ गया हन, चोरी होइ गया है कुल, ऊपर से तोहरा ही लुआ के, और दिन पे दिन हमें परेशानी करत जात, हमार दिमाग खात जाते हो। चल चल चल, छोड़े लड़कवन का, छोड़। ये नानी, ऐसा ना कहा नानी, नहीं ते अम्मा सही में अब छता पे के गिराई दी है हमनी का। नानी, आज हमरे अपने जाने से हाथ धोए बैठा। हाँ, हाँ, भतारी काटा लड़कवन का चिखियो ना तू सुन पावती बाटी नहीं। तुम्हें इतना हीटर से मोहब्बत होई गा, प्यार होई गा है कि तू लड़कवन का मोहिया भुलाई गा है। का हुआ हो सासू अम्मा, काहे चिल्लाती बाटे हो? आय? काहे चिल्लाइत बाटे रे पतोहिया, देख ले एकर लीला, देख ले। अरे ई बदरनवा जब अपने लड़कन का हिती नाई बाटी, त ई हमारी कहाँ से हिती रही? आय, कहाँ से रही? अरे त बूढ़ा टूढ़ा हित कहाँ से तोहार बिटिया रही, जब कंस के बहिनी हुए? कंस जानत बाटे के हुए? जौन तोहार बेटवा वीरेंद्र बाटे, वहाँ कंस हुए, आ ई कंस के बहिनी हुए। हे काना, काना हा, एक आँख तोहार ना फूटा होता तो और बोलती हो। कहित है अम्मा अपने पतोहियन का बोलाई के ना, यहाँ कुछ साबित तो नाई कर पाइबे। जवन हमारी मांगे है तवन पूरा करे परी, नाई तब फिर जानी जाए। अक्खा गाँव सुनती बाटे, ई चंपा कली आखिर करे का चाहती हो बसंता बहिनी? ए चाची, नाई मालूम का करे चाहती बाटी। अरे ई बहुत मनी बड़ी है चाची, बहुत मनी बड़ी है। का चाही तुम्हें? का चाही? हीटर चाही? हाँ, तो हम दीत बाटे हीटर, नीचवा आवा तू। नीचवा आवा, अब्बे देखा तुम्हें पटक पटक हम कैसे मारी। ए भौजाई, तोहर चालाकी काम ही नाई आई। जानियो, जात जनावती हो नीक लागत है तुम्हें। आए मुनि राम और रुकमती का नाव माटी में मिलावती है, तुम्हें नीक लागत बाटे। केतना इज्जत है गौवा भरे में हमारी, केतना इज्जत है। तू हमार बेइज्जती करे पे लपटियानी हो बिटिया। हाँ, हाँ। ए, बनवारी का अम्मा काहे ना मार देती हो दुई घपक्का। मारवारी का पठवा ससुरारी जाए, मने अपने सुहर के लगे जइहैं, वहीं गइहैं सुहारी। आवा, आवा, ए मोमिना का अम्मा, कही त बाटे, ज्यादा ना हमसे बनियो भरना, नहीं तो फिर जानी जाया। काहे जाई अपने सुहरे लगे, काहे जाई अपने पति देव लगे, हम यहीं रहब, यहीं रहब। तोहरे मूड़े पे थोड़ी ना है, अपने माई दादा के मूड़े पे है। हे अल्लाह, अच्छा बाटे कि तोहरे घतनी हमरे बिटिया नाई है, हमारी मोमिना यसी नाई है, नाई फिर जानी जाती जानी। तोहरे जगह पे हमार मोमिना होती ना, तो हिप चढ़ी जाते ना, आ धक्का दई देते धक्का, लड़कवन का बचाई के। हाँ, त जा मोमिना के अम्मा अपने बिटिया के धक्का दियो, यहाँ आई कहीं ना, भाषण ना दिया हमरे माई का, कान ना भरव। ये चाची, ना बोला चाची, ना बोला, ई हमरे बहिनिया का मामला हुआ, हमरे अम्मा का मामला हुआ, तू कोहिम घसीटी। ये बहिनी, ये हमार बच्चा बसंता, नाई बोलते ने, मने यहाँ दूसरे के लड़कन के साथ ये सुहत दिया कतक करिया जा हमारी। देखती है, खुरिचाती है कि कैसा लड़कवन के बचाई लिया। अभी अपने लड़कन के साथ ऐसन करती नाई डराती। काहे न मुनि राम भैया, काहे न रुकमती बहिनी, यका मरतीनी आ ससुरारी पठौतीनी। नाई जाबे ससुरारी, आई हमरे माई दादा कान भरे, हमार माई दादा हमें मारे। चली जा यहाँ से, चली जा, नहीं फिर जानी जाया। इहा मना कहती बाटा कि आए कोई धकेल देई। मने घर का मनइन से तू बदतमीजी करत या, बाहर के मनइन का नहीं छोड़बू? आय? हे चाची, हमरे नंदिया के बतिया ना अपने दिला पे ना लिहाओ। जानती बाटू खूंखारी बाटी। हाँ चाची, खूंखारी बाटी हमारी नंद। तो हमरे नंद के बात दिल पे लेबू ना, तो कहूँ के कौनो फायदा है नहीं। अगर मोमिना के अम्मा के बारे में एक शब्द और तोहरे मुँह से निकरा गलत सलत, तो फिर जान जा तोहार जबान ही ना काट लिहन हम, तब फिर कहियो। मेहमान हुआ तोर रे मोटकी, मोमिना के अम्मा मेहमान हुई तोर, त काहे ना जाए के जलेबी वलेबी छानी का खवौते, आय? जा बनाई ला बिरयानी उरियानी। बहिनी, तोहरे घर का लीला त अपरंपार बाटइ, कैसे झेलती हौ? जे आवत है चाची, इहे पूछत है, कैसे झेलती है, कैसे झेलती है। हमन का जेरा से पूछा, हमरे कैसे झेली थी बाटा। ई नंदी नाई हुआ हमारी, पटाखा हुआ पटाखा। नाई जानत क्या हो कि कब दगी जाई है, ऑटोमेटिक की बाटी। हाँ, तो आज हम देखाई के बाटा, आखिर पटाखा हुई त पटाखा फुटत कैसे बाटा। एक, दुई, साढ़िया नंबर। चाही का रे तोका, सही में हीटर चाही तो? हाँ, अउरी नहीं त का, हमें हीटर चाही। आओ, आ त उतर का नीचवा आ, अगर तोका हीटर ना दी ना त फिर कहे। नाई, नाई अम्मा, हमें मालूम बाटे, तू हमें बनावत है उल्लू, नीचवा आइबा त हमें कूट देबू अच्छे से, आ लड़कनन का भी बचाई लेबू। हम नाई आइबी नीचे, पहिले हमें हीटर चाही। कौनी मेर का तोका हीटर चाही? चल पहिले त चल दुकनिया पा बतइबे तबे त हम खरीदब कि अपने मर्जी से लई आई। जैसे तू घुघटाही का दिया लाई का सेम टू सेम एकदम वैसे चाही। तनिका जे चेंज रही कौनो चीजिया त जान जाई अम्मा तू दुई अखिया ही किहू। या भौजी, या मा ललका भौजी, दई द तनी भर, दई द खबवा, दई द यही मा, दुइये रोटी दई द, एक्के रोटी दई द, लेकिन दई द भौजी। घर के मर्द वही मर्द, लेकिन भिखारी से बदतर बनाई है तोहरे लोग, भिखारी से बदतर। हमरा ना तो भिखारी से बदतर बनाए हैं, तोहार नानी तो भिखारी से बदतर बनाई है। हमन का ना कुछ कह्यो, नहीं बड़के जीजी। ए हमार बहिनी, तू ना बोला, कुछ ना बोला, नहीं कोचाई जाई, जाना थी आँखिया में हम तेल लगाई थे तोहरे, त किनारे किनारे लागे दिया, नहीं तब आँखिया में चला जाई त बड़ा जोरी लागी भफाई। अब ऐसा इरू गैरू नत्थू खैरू का बात नहीं सुने के चाही। जब मनई बेतुका रहत बाटे ना, त बेतुका बतियो करत बाटे। त चुपाई मार के तू तेल लगवावा, बोलव ना, मानित है तोहरे गुस्सा लागत है। तुमसे ढेर हमरा गुस्सा लागत है, लेकिन का करी, कंट्रोल करी थे, कंट्रोल। गुस्सा लागे कैसे ना बड़की जीजी, तुमसे कंट्रोल होत बाटे, हमसे नाई होत बाटे। हाउ एक मिली है, जवन एक मिली है, चंपा कलिया हमार पटीदार भई है। अरे अगर हमरे लगे हीटर है त वहू हीटर चाही, गा बाटी बूढ़ा खरीदे, लइहा बदिहा हीटर। या बड़की जीजी तोरा लोग पीछे हटो ना, कह दे अगर वन्हई देती है त हमहू के चाही, हमहू के चाही। ए ललका जीजी तू हूँ। तोहरा हीटर लियो चाहे कूलर लियो, हमसे नाई कौनो लेना देना बाटे, लेकिन हमें दुई रोटी दई दो खाई के, भूख लागी है भूख। ये देखी नहीं तो चुपाई मार के लगुआई ले तेलवा। बुढ़िया तो परेशान है, जेवर गहना कुल चोरी भा बाटे, नकली वकली जेवर पहिन का गुजारा होती है। अतहूँ है, अब बुढ़िया के सिरे हमरे लपिया तो ओकरे हार्ट अटैक पहिले आई। दई दे हमें रोटिया, नहीं ते अब्बा अपने अम्मा से कह दिया कि तोहरे पीठ पीछे तोहर पतोहिए तोहर बुराई करती रही। तुम्हें ऐसन काहे लागत है बीरेंद्र भैया कि हमन के मथवा पे बेवकूफ लिखा है? आ? हमरे अपने बुढ़िया का बुराई करी थी पीठ पीछे, मुँह पी बतिया हमरे बोल देबै जानो। बड़े आ बाटे, अपने महतारी चुगली करबा, बुराई करबा, दुताई करबा, तू करा या किनारे, तोहारी माई हुए, लेकिन सबसे ज्यादा विश्वास हमन के ऊपर करती हैं। ना यकीन बाटे, नाई बाटे त जाई के आजमाई लिया, कोशिश कई के देख लियो। ए बहिनी लोग, भैया लोग, जेकर लड़के पड़के निकम्मा रहते हैं, नालायक रहते हैं, तो उ मनई दूसरे भरोसा करबे करी। घर के मनई भरोसा करे लायक ही नहीं है, एक मनई नहीं है भरोसा करे लायक। ए जीजी, हमरा तो घर ही के मनई होई, हमरे कहूँ बाइली थोड़ी ना होई जीजी, बात करती हो। रहाई दे जीजी, रहाई दे। अरे ऐसन मनई के मुँहे लागे से बढ़िया बाटा कुकुरा के मुँहे लग जाए, वो सही रहते बाटा है। हाँ, कम से कम पता तो रहते हैं हम मनई के मुँहे लागे हन कि कुकुर के। या घुघटाही, मर्द हुई तोर, मर्द भतार हुई, त तनिक भर हमारी इज्जत ही करी। जाने, बेइज्जत करे खातिर त दुनिया बैठा बाटे। क्या बैठा नहीं रह रहा, देखी नहीं, ये लाला खुदे कुलिन का बैठा है, अब बात करत हैं। ए, नहीं तो कहा नहीं बाटा, जब मनइन का ना यहाँ रे वहाँ सहारा नहीं लगती है, तो उ सहारा उ ढूंढती है, जवन ही छोड़ दी है पहले। ए भौजाई, मानी त हमसे गलतियाँ होई गए रहा। अब तोहरे माने ना माने कवन फर्क परत है बीरेंद्र? कवन फर्क परत बाटे? कंगाली तो हमन के कई दिहव ना, हमरे कहूँ की नहीं रही, लुट गए, बर्बाद होई गए। काहे के वजह से? तोहरे वजह से, तोहरे वजह से। आ तोहरे जन दोनों नानी रही, उनके लोगन के वजह से। जाते नहीं, जाते नहीं, अब अपने नानी के नहीं ढूंढते हो, कहाँ गई तोहार नानी लोग, उखरी परी कहूँ गई? या भौजी, अब गलतियाँ होई गए तो सुनैबे करबू। गलतियाँ होई गए? या बीरेंद्र, तुमसे गलतियाँ ना होई गए, तुमसे गुनाह भा बाटे, गुनाह, पाप किहे बाटे अब तू। आ यह पाप के लिए भगवान का, इंसान तुम्हें नहीं माफ करी है। कैला कोशिश, मांग लिया माफी, देखी था धर्म के तुम्हें माफ करत बाटे। आग लागे जाए, जरे जाए, जरे। हमहू निर्दोष बाटेन, अब का बताई, मदद करे के चक्कर मा हम बिलाइ गएन, कहूँ कि नहीं रहेन। अब बियाह वन्हन से हम थोड़ी ना करतेन, अब ओकरे माई का धुक धुकी चलत ही रहा हॉस्पिटल मा, लास्ट सांस चलत ही रहा बहिनी लोग भैया लोग। ओकरे माई कहिस कि हमरे बाद हमरे बिटियन के केउ नाई है भैया, त हमरे बिटियन के खर ख्याल रखा, बियाह कइ लियो। हम कहेन ऐसा बिटिहिन के लइके जाबी अपने गउँवा, त इहे गउँवा के मनइवे कहियाँ देखा, बात बनई है मेरी मेरी कही के नाते कहेन चला एक ठो रिश्ता बनाए के लइके जाबे। कम से कम दुई रोटी साँझे, दुई रोटी सुबेरे तो दइ सकित है ना। अभी थोड़ी ना पता रहा कि वनहरे कंगाल कइ के भगिया हम्मे कंगाल। हम्मे खाली थोड़ी ना हमरे घर वालन के कंगाल किहिन, आ घर वालन के निगहिया मा हमारी इज्जत के धजिया उड़ाई दिहिन, धजिया। भुर्जी बनाई गई अंडा के। हे भौजाई, तोहरे लोग मानव चाहे ना मानव, या दखिनाही तहूँ चाहे मान चाहे ना मान, लेकिन सबसे ज्यादा निर्दोष हमहीं हैं। तोहरे लोग केतना छानबीन करबउ, तबउ नाहीं हमन निर्दोष पइबउ, लेकिन हम जानित, हमार दिला जानत, हम केतना साफ हैं। यानी अब तू गुस्सा से हम्मे ताकव, चाहे घृणा से हम्मे ताकव, चाहे जवनी मना कहि के तवनी हम्मे बोलावो, लेकिन वीरेंद्र खाली जानत है कि वीरेंद्र निर्दोष हैं। अब चाहे तू निर्दोष रहो और चाहे दोषीदार रहो, I don't care, जाना? ए जीजी, जीजी, हमहू साझे साझे पता नहीं केकरे मुँहे लगी गयन। कवन जरूरी केहू के मुँहे लगे ललका ना, तुही तो लगी हम मुँहे। ए जीजी, गलती होई गई, अब ऐसन गलती दोहराई भी नहीं दोबारा। हम्मे छोड़ा मम्मी, हम्मे छोड़ा मम्मी, हम्मे जाए दे मम्मी, हम्मे जाए दे। तू हम्मे आज इतना मारी है, इतना मारी है ना मम्मी, कि अब हम तुमसे कही का, तू हमार महतारी ना, हमार दुश्मनी होते रही। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया बहिनी लोग, भैया लोग। या भौजी, भौजी हो, तोहरे लोग नाई पता पाई भौजी, नाई था लाग तोहरे लोगनी का। अम्मा हम्मा खातिर कूलर लावत है भौजी, बिल्कुल दखिना भौजी घतन सिया में टू सिया में। हाँ, एक इंच ना यार के फरक बाटे, आ कौनो वस्तु नाई अलग बाटे। अच्छा, ई तो बहुत ही अच्छी बात बाटे। वहीं हम लगाई देबा पंखा, अभी बैठा और उड़ी जाए, उड़ी आसमानी के सैर कइ आयो ना, चंपा कली। कइला भौजी, कइला, अब जछार त होई जाबू। अरे कुछ हुआ त हमारे अम्मा हम्मे दिही है, हम्मे। आ खरीद गई है बाबूजी के सथवा, लइका अउता होई है। अब त तोहरे लोग आग बबूला हुआ बाई करबू ना, देखा जवन नहीं सधातू हम्मे। ए भौजाई, लेकिन तोहरे लोग टेंशन ना लियो, 100 रुपया है हमरे लगे। अब्बे हमार हीटर आई जाई त तोहरे लोगनी के ना हम 10-10 रुपया के पानी पूरी खवाई दियबै। हाँ, जेका कहते हैं फुलकी। त 100 रुपया हमन के दई दिहो, हमरे अपने से खाई लेबे ना, तुम्हें खवाए बिना कान जरूरी बाटे। आ चंपा कली, तू आपन या अपने लड़कन का जाई कहूँ हीटर का गर्मी में दंदाओ। ई बाहरे निकर निकर का नाचती हौ? आए नाई का हीटर वाया बहिन? ए भौजाई, 100 रुपया काहे तोरे लोगन के देबै? तीनों जनी के हम 30 रुपया देबै, 30 रुपया। आ हीटरवा बहिन कहाँ है बाटा? अबहिन तो अम्मा गई हैं ना बाबूजी के साथ, हाँ, आई जाई दिया। अरे जीजी, बड़ी कंजूसी है, ऐसे ना कहो। एकरे पसा चाहे 4 लाख ही रही, तबो हम की 30 रुपया हमन के देई। अरे ई हमन के नंद नाई होती रही, बवाल होती रही, बवाल। हाँ, मानित है तोहरे लोग जछार भय बाबू, जरत हुआ, जरत हुआ, तोहरे लोगन के पिछवाड़ा में आग लग गा हुई। लेकिन अब का करी, चंपा कली का माहौले ऐसे है, ऐसन माहौल बनाई देते हैं चंपा कली कि का बतावे, जलवा है जलवा। कौनो बात ही नहीं भौजी, 30 रुपया का ले आइबा हम गाजर, अब बनाए बनाए खाई गजरी का हलवा, अब हमारी बाटे जलवा। हम्मा मालूम रहा ललका भौजी, मालूम रहा, तोहार मुँह धुआं धुआं होइगा बाटे, तू ही जरी का सुलुग्गा बाटे हमरे हीटर का नाम सुनते। या भौजी, लेकिन तोहरे लोग ज्यादा खुश हुआ ना, मिले वाला नहीं बाटे तोहरे लोगन का हीटर। हाँ, चाहे खुश हुआ और चाहे गुस्सा हुआ, चाहे उदास हुआ, तोहरे लोगन के ऊपर बाटे। लेकिन ना गुस्सा कई के, ना हंसी के, ना मारपीट कई के, तू पैबो नहीं हीटर। कैसा गर्मी में हमरे अम्मा से कूलर खरीदवाए रही हो, एसी खरीदवाए रही हो? हाँ, नहीं तो अब जाओ एसी चालू कई के, आ कूलर चालू कई के रहो, हम तो हीटर के हवा में रहब। या मम्मी, मम्मी, मामी कुछ बोलता नहीं है, तब तू मामी का बेइज्जती करत हो, बेइज्जती। ऐसा ना करा मामी के साथ, नहीं नानी आई है तो पीछे तो झोटा उखाड़ लिया, तब कहा ना। ये बेटा, तोहारी मम्मी बहुत होशियार बाटी, तोहरे मम्मी कही ना के पावे वाला बाटा नहीं। हाँ, देखत नहीं है, घमालू देखत नहीं है, तकनी होशियारी है तोहारी मम्मी। तू अपने लड़कन का नहीं थी हो चंपा कली, लड़कन के बल पे तो हीटर पावती है, माई दादा तो हित है नहीं हो, भाई भौजाई हित कहाँ से हुआ बू तू? हमें केहू के हित बने के ना भौजी, शौक नाई बाटा शौक। तोहरे लोगन के शौक है तो अपने शौक के अचार ही डालो। हाँ, नहीं तो बस हमें मिली जाए हीटर, गरम गरम हवा मिली वैसे, दंद रहबै दंद, तो जानी स्वेटर पहिने है ना, स्वेटरवा नाई पहिने के परी। देखत है जीजी, लड़कन के बेचारन के चड्ढी गोदी मा घुमावती है, नंगे राखे रहती है, अपना स्वेटर पहिने ही और हीटरवो चाही। अरे, यकरिया केतना खराब मेहरारू, खराब महतारी हम कहूँ देखबइ ना किहे रहेन, अउर तै अउर खराब नंदिया हो है। ए कानऊ, काना हो, ढेरी ना बोला ना, अखिया कचाई जाई त एकदम आन्हर होई जाबू डेढ़ी अखऊ। ए नाही तऊ, भौजाई हो, यही के नाते सलाह दीती बाटे, तनिक बार बोलऊ कम, आ मुलमुलाओ ज्यादा। मुलमुलहिया भतारी काटऊ। का बोले रे फचफचहिया? का बोले रे हमरे पतोहिया निका? आय? अरे कहा है ना, कहा बाटा है? घुमची के पिछवाड़ा जाई जा, घुमची अपने रंग में बाऊ। अरे वाह रे अम्मा वाह, ते हमा खट्टी लई आए, लई आए अम्मा हीटरवा। ए अम्मा, ते बहुत, बहुत नीक है ये। वाह, सीएम टू सीएम भौजी घतनी बाटा है। करे अम्मा, कहूँ भौजी वाले का जोड़ुआ भाई त नाई लई आए? हाँ हरजइया, जैसे तू भौजी के अपने सौतन बनी कहीं बैठी हव, हैं? मने तुम्हें हीटर चाही, दखिना सौतन भइउ, सौतन, सौती भय बाटियो। ए नानी, तुम्हें नाई लावे के रहा, नानी, नाई लावे के रहा। भले तू हीटरवा लाई के दे दू, लेकिन मम्मी हमन पे कम अत्याचार नाई करती है, रोज मारती है, रोज। देहिया भर लाल लाल रहत है मम्मी। एतना मारती है, एतना मारती है। कहना बाती नहीं हमारी नाती, तोहार नानी ही ना, अपने नानी के आके बतावब। त जौने डंडा जौने हाथे से मरी है ना, तोहारी माई तुहे, वैसे हमहू मारब सीएम टू सीएम। आ हम कसका तनी के मारब कि पिठिया उठिया टूट जाए। या माई, मने अत्याचार लड़कन पे करती है, लड़कन पे महतारी भय ही है। महतारी नाई भय हन अम्मा, तक का बापी भय हन, बापी। जा रे अम्मा, तेहू बात करत बाटे बिना हाथ गोड़ी का। हे अम्मा, हे, ललका भौजी से कहि दे अम्मा कि दुइ ठो हमार रोटी दइ दे, हमरा भूख लाग बाटा। यानी कइ लोग त हमरे सथवा नौकरों से बदतर सुलूक करती हैं, कुकुरों से बदतर करती हैं, कुकुरों से बदतर। ये सासू अम्मा, अब तू आई गई ना, अब अपने ही बिटिया का, आ यहाँ बेटवा का, तू संभारो, हमरे बस की बात ही नहीं है ना, हमरे जीजी लोगन के बस की बात है। अरे तो हमरे हवाले ना किहे रे पतोहिया, नाई तनिका लोगे ना, आज तो ठीक है, बिहानी का सूरज देखी नहीं पाई है, मारी का हम सुताई उताई दिया भाई। ए नहीं त खिस्सवे खल्लास, खिस्सवे रे पतोहिया, खिस्सवे। अभी चाहे तू खिस्सा शुरू करा सासू अम्मा, चाहे खल्लास ही करा, नहीं जीजी, हमरा थोड़ी नहीं आई भाई देख। ये सासू अम्मा, तू अपने बिटिया खातिर हीटर त लई आई है, लेकिन बिटिया से अपने रुपया लिया या गाजे ही रुपया गाजे। नाही रे अम्मा, हमरे पास एक्का रुपया नहीं बाटा। ए सासू अम्मा, हमरा झूठी नहीं बोली थे, दखिनाई से पूछ लिया, ललकी से पूछ लिया। ये कहती रही ना कि अब तोहरे लोगन का हम पानी पूरी खवाइबा, हम पैसा रखे हैं। झूठ बोलती अम्मा, रे झूठ बोलती, हमरे पास एक्का रुपया नहीं है। अरे त रुपया हुआ त दइ दे, उधारा लइके आए बाटे नी, इतना रुपया नहीं बाटा हमरे, लड़िकन के महिया लाए हैं नी, दइ दे रुपया लइके जाके मनइवा के दइ दी, नहीं त मार दे बहिला के मर वराबू। यह देखा बहिनी, देखा ई भौजइया हमार चालाकी है। ना, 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 सवा चालाकी है, सवा शेरनी बनती है, शेरनी। यही के नाते अन्हन का देखे हमार खुनवा पाकी जाती है। त कहियो आप सब कि चंपा बसंती बहुत बुरी है, बहुत बुरी। अभी जवन रुपयवा रखे हन, उहो अम्मा लइ ली है, तब त हम भयनी कंगाल। बहिनी लोग, भैया लोग, जेवर गहना त उड़ि गई, लैला मनहरिया दूनो छोटकनी बड़कनी। अभी जवन रुपया रखे हन, जोड़ बटोर के 200-400, तवन अम्मा लइके उड़ि जाए फुर्र से। का भाई, हमसे कौनो गलती होई का, का चाची? ये दीदी, काहे ऐसा घूर के ताकती हव? अरे, ओकर हथवा गोड़वा बांध के बैठा बाटे नुई मोटरसाइकिल एक लगा। अब्बा लइका चलिहैं भैया, आ हमरे संघरी वका छोड़ी अइहैं पुलिस स्टेशन में। टेंशन ना लियो, वका तोहरे देवरान के मारे का जुल्म माना हम सजा दिलाइब, जरूर दिलाइब। हाँ, और लूटपाट करे चाहती रहा, हमरा दखिना के सुनसान जगह पे लइके गए रहा, सुनसान। हाँ, जानी थे, जानी थे, कुल जानी थे हम। कौनो टेंशन लिया वाली बात ही नाई बाटा, वन्हे हम छोड़ब ही नाई। अरे भैया, छोड़े के कहते बाटे, जब तक वन्हे एतना ना मार्यो कि घुर्च घुर्च चले, तब तक छोड़्यो ना। नाई कि जानत ही बाटे, रूपमती कम ही नाई। अरे चाची, तुहे नाई आवे के जरूरत ही परी। वैसे तोहरे लोग हम्मे ताकत ही काहे हो, एतना गुस्सा में काहे ताकत ही हो? हमसे जवन ही बन परी, तवन ही हम करब। तोहरे लोगन के ना उम्मीद पे खरा उतरब हम। अरे बताई दियो चाची, हमार जियरा धकर धकर करत बाटे, जैसे लागत है कि हम कौनो गलती कर दिए हन। तोहरे लोग ऐसा हमें ताकत ही हो जैसे हम चोर होई, चोर। तुहे नाई ताकित भैया, जा, तुहे देर हुआ थोई, तू जाओ। हाँ, तुहे नाई ताकित बाटे, तोहरे पिछवा खड़ी है हमरे एक ठो नंदरानी, वही घूरित बाटे हमरे। वही उल्टा पटांग बोलत ही अपने मुंह से, जब उनका मुंह खुलत है, त कौनो नीक बात में बोल दिए, तब कहा। का हाल चाल बाटे इंस्पेक्टर साहब? ए इंस्पेक्टर साहब, जैसे मोटका भौजी के बोलावे तू आई जाती हो, वैसे हमहू कबो कंप्लेन दर्ज कराइब, त हमरा बोलावे पे आवे के परी। तू है चीन्ह पहचान कैले, हमहू मोटका भौजी के नंद हुई, नंद हुआ बड़की, बहुत दुलारी हन, वनका लोग हमार बहुत इज्जत करत हैं, इज्जत। बोली भाषा से तो लागत ही नहीं है कि इज्जत करती। अरे भैया, अब का बताई, जैसे देशवा में नफरत फैलावत है मनवे, वैसे हमरे घर में नफरती ई बाटी, ई बाटी। एक ठो एकर बहिन है, बसंती नाम है, ऊ बाटी। मास्टर साहब, बड़ा तारीफ हमारे घर मा होती है, इज्जत तक कहाव ना, यतना इज्जत बाटे, यतना इज्जत बाटे कि वतना तोहारी न करत हुई हमार भौजाई। लतवन मुकवन साझे सबेरे हमार इज्जत होती है। अब तोहरे जाए के बाद अब देखा फिर कुछ पाइब खाई के, चाहे वो जूता रही, चाहे चप्पल, चाहे मुंगरा, चाहे बैट के मारी, चाहे लाठी के। तोहरे वाली मनई त कट्टा की मारे डिजर्व करत हैं, लेकिन अब करी का? बंदुकिया हम रख दिहन लामे। ए इंस्पेक्टर बाबू, हमरे घरे तोहार बंदूक नाई आई कामे। हमरे भौजाई लोगे गोली अपने बोली से मारती हैं, बोली से मार दी है गोली हमरे भौजाई अपने बोली से। या दीदी, जाइत बाटे ना, देर होती है, तोहरे नंद के कहिया और दिया खाबी, ठीक है? काहे? बियाह हुआ करबौ का? लेकिन हमार पहिले से बियाह होई गा बाटे, हम्मै ना देखे आयो दोबारा, जानियो इंस्पेक्टर साहब। त हमहू रड़ुआ नाई बाटेन, हमरा बियाह भा बाटे, आ तुमसे सुन्नर हमार मेहरारू है। हीरा ही हीरा, तोरे घतन माटी नाई ही। या भैया तू जाओ, तू जाओ, आज लाता का भूत बातिस नाई मानी, आज एका लतवे लात ही मारब, अच्छा ही खूब मारब, इतना मारब, इतना मारब कि आज इन्हें गंगाराम का याद दिलाई दिया पाए कि गंगाराम इनके हुआ ही की। नाई अम्मा, मारे के जरूरत नाई बाटे, हमें मालूम है गंगाराम हमार नाना हुए, नाना। ठीक है दीदी, हम जाइत बाटई ना, अगर ई नंद तोहार सुधरी नाई तो हम बोलाए जेली में डाल के अंदर चक्कियन से ना पिसवायन, त कहिहैं काव काव कहि के गए हैं इंस्पेक्टर साहब। बड़ा आया बाटे जेली में डाल के हमसे चक्की पिसवावे। ए इंस्पेक्टर साहब, हमरे मुहारब देखाई पड़े हमें पकड़े खातिर ना, त जानी जाया जानी, निचुआ है खाब तू है। हट देखता ही पता ही हटता, हटी ता, ये हम बताई के बात। ए अम्मा, हम काव कहती रही? देख अम्मा, देख, अपने पतोहियन के कहे पे या भौजइयन के कहे पे ते हमें मारी ना, नहीं तो याद ही रखे अम्मा, यक दिन तोरा साथ ही बुरा हुई, बुरा। हाँ, त बुरा जब होई बिटिया, तब देखी जाई, देखी। आज तुहैं मारब हम, अच्छा ही खूब मारब। आज केहू के पिछवाड़ा में बूती नहीं है कि तुहैं मार खातिर रोक ली, बचाई ली। जन हमरे पतोहियन पर कीचड़ उछालती हम ना, आज वही कीचड़ में तुहैं लथेरे लथेरी मारब। ये माँ, कीचड़ उछाले वाली कौनो बात ना है। तोर पतोहिया के बेटहना के साथे भागती रही, वह बेटहनवा जौन चोरवा कही का तोहरे लोग पकड़वाई है पुलिसवन से। हाँ, अब जब सच्चाई का सामने लावे ना, तब ओकर मुंह बंद कई दी। ए सासू अम्मा, चाहे वो मनवा केहू रहा हुए, लेकिन सासू अम्मा हमारे आँखी के नाई रहा, सबके सीधी बात। तहार बिटिया हमरे पर गंदा पानी फेंकती है। हाय, क्या खा बिट्टा हो का शरीफ सज्जन बनती है, गंदा पानी फेंकी थी हन के पे। गन्ना पानी, गन्ना का जूस से नहाबू तू, चूटी लग जइहैं तोहरे देही पे। गन्ना पानी नाई, गंदा पानी हुअती बाटै, जानियो। आज तुहैं मारब वही लगे ऐठी जाबू, तू कहाँ जाबू भागी का? ये अम्मा, हम दुनिया में जाब भाग का, लेकिन ते हमें पकड़ नहीं पइबे। लेकिन हम ढिंढोरा जरूर पूरे गाँव में पीटब कि हमार भौजैया अपने आशिक के साथे भागती रही, पकड़ी गई, पकड़ी। मुँह करिया होई हमरे भौजैया के। हाँ त भागा, भागा, अगर आज केहू के भी पता चला, हमरे पतोहिया के बारे में केहू भी अफवाह उड़ाई, त आज तुहैं हम मारब। आ एतना मारब ना कि मुनि राम जवइहैं दच्ची दुरु, वनहु न तुहैं बचाई पइहैं। भागव तू, भागव, कहाँ जाबू भागी के? ए पतोह रानी लोगे, पतोह रानी लोगे, यहाँ ठाढ़े रहे कौनो जरूरत ही नहीं बाटे, हमारे पीछा करे कौनो जरूरत नहीं बाटे। ये निहाय आज हम पटक पटक ही मारब, तोरे लोग बीच में परे ना। ई महतारी बिटिया के बीच के बात हुए, मामला हुए। हाँ भौजाई, नहीं तोहरे लोग तीन पाँच कई के और हमरे अम्मा के चढ़ाइबू, तो और हमारा अम्मा धोइहैं। एक काम ही करत, तोहरे लोग साइड रहो, उहै नीक बाटे हमरे लिए। हाँ नहीं तो, नहीं तोहरे लोगन के कारण ही और हम पीटी जाबे। चला नानी, तू कांड करे वाली हुआ, हम आज ही समझेन। चला, तोरे आँखी पे हम लगाई दी, कुछ तेल वेल गरमा के लगाई दी, नहीं तो कौनो दवाई ववाई लगाई दी। चलो देखी है दवाई ववाई। या जीजी, ऐसे जो हमें डांटबू, तो हम जाब अभी नहीं, यहीं हम बैठ के बरुआई। देखा यह बहिनी पूरा घर मूड़े पे उठाई ली है, अब बहिनी अंधेरुआ आवे के बिलगाती बाटे, या बहिना। नहीं चली, नहीं चली, मार दे बाबा, उहा अखिया करिया होई जाई। चली ती है जीजी, काहे डांटती हो? हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। अब चलो आगे के वीडियो देखाओ। अरे रुकाओ रे, हमहू के लइला साथवा। तहार मौत होता ही चुरु कई पूत। मने देखा, देखा जात जात ही चुरु पूत निशान दई का गए हैं। हैं? अगर फिर से हमें मिल जाबा त खनिका गाड़ देबे, हाँ नहीं तो। हमरे मने देखा या बहिनी लोग, भैया लोग, देवरान का हमरे निशान होई गए, निशान आँखी में। ए जीजी, तार देवरान उदमा दी रही, गा रही, भरोसा किए रही, अगर भरोसा। घर का मनइन का हालत नहीं देखा थी, भरोसा करे लायक एक नहीं बाटिन। औ मनवा पे भरोसा किए रही। टूटा ना भरोसा, भाई चकना चूरी ना। जब तक मनई में ना धोखा नाहीं खाते, तब तक अकिल नाहीं आवत है ठेकाने पे। हाँ, और जबली के अकिल आवत है ठेकाने पे, तबली के दियर बहुत ज्यादा होइ जात बाटे। शुक्र मनावा हमरे वहीं रहन, नाहीं ते आज तोहार हसरिया का होते, तू ही फिर जनतियो। ऊपर वाला हमरे साथे रहा जीजी, तबे तो तोहरे लोग वहाँ रहियो। आय जीजी, मने तू ही बतावा जीजी, गलत तो हमरे साथ भा है ना? रोवे क हमें चाहिए, ऊपर से तोहरे लोग भड़की है भड़की। देख ले जीजी, देख ले, बहिना जबान लड़ावत है, बहिना चुप नाहीं है। अच्छा चुपी जाओ दादा, तोहरे लोगन के झगड़ा से तो हम परेशान होइ जाती है। देखती नाहीं हो ललका ना कितना घउआन बाटे अखिया, हाँ? लगाइती है तेलवा, तनी भर शांत रहो तुहू। ए जीजी, चुपाना तो बाटे नी, सब जने हमार मुँह तो बंद करत रहत है। बंद बाटे, हमारा मुँह बंद बाटे, हम नाहीं बोला बिया। हटा भौजी, हटा, हटा भौजी, राह छोड़ा, नाहीं तो गंगाराम के बिटिया आज हमें मुआई दी, हम मुआई। अब आज अखिया मून के हमेशा हमेशा के लिए सुताई दी है। हटा भौजी, हटा भौजी, तोरा लोग ही राह छका छका बैठी जाती हो चाहे जहाँ। नहीं देखा सुसवा के, देखा बहिनी लोग, भैया लोग, सुसवा के देखा, एकरे तनिको डर नहीं है और हमरे पतोहियन से कहती है, "हटा भौजी, हटा भौजी, रुकी जाओ, रुकी जाओ, आज तुहें हम मार देब, वही लगते आज तू सुलंठी जाबू।" मार देब वही लागे ऐठी जाबू। हमरा पतोहियन का हर वखत तू सतौते रहत हो हर वखती। मने जेवर गहना चला गए, कहूँ के ना रहियो, कंगाल होई गयो। दुख पीरा भुलाई का फिर से हमरा पतोहियन के सिरे लपटियानी हो। आय? का वैसा मुँह ऐंठ का ताकत या भौजी? का मुँह ऐंठ का ताकत या भौजी? तोहार सास हुए, हमार महतारी नाहीं हुए, तोहार सास हुए, तोहार सास ही मारती हैं हम। जे जैसन करनी करत है वैसे फल पावत बाटे। अब तोहार करनी वैसा, तोहार करम वैसा है, फला तो तुहें मिल के रही। मारा सासु अम्मा मारा, हमरे नाहीं रोक टोक करबे, जतना तुहें मारे का है ना वतना मारो। अरे तो ऐसी नाहीं बोलती हो कि तुहें मजा आवत या मजा हमें मार खा देख के। या भौजाई याद ही रखो, आज अगर हमें मजा आवती है त बिहान हमें सजा मिलती है, लेकिन तोहरे लोग दसन दिन करबू मजा। जिंदगी में एक्के बार पावती है सजा, लेकिन दमदार पावती हो। तुहैं का लागती है भौजी, का लागती है? दखिना भौजी कैसन हलतिया भा त तोहार नाई हुई, हम सराप तुहैं दीत बाटे, बददुआ बाटे हमारी। तू दखिना भौजी घतन बर्बाद होई जाबू, बर्बाद। का भा, पिरात है रे अखिया, पिरात है रे दखिनहिया? हाँ जीजी, पिरात ही बाटे। सही कहा बाटे, रसरी जरी जाए लेकिन बले ना जाए। तोहार इतना हिम्मत की पतोहियन के हमरे बददुआ देती हो, आय? हम का करे खरती हन, कौने दिन रात खरती हन? यानी तुहू के मारे बा, तोहरे बददुआ के मारे पटक पटक ही जानी जायू। ये अम्मा तोरे रहे ना रहे कौनो फर्क नाहीं पड़े वाला बाटे। जवन इनके लोगन पे बीते के रही तवन बीत के रही हर हाल मा। काहे कि ते अखिया मून सकती बाटे, अत्याचार नाहीं देखते भौजैया निकल, लेकिन ऊपर वाला देखती है। और जवन इनके लोग करती हैं ओकर बदला चुकाई बहुत जल्दी है। ए बाबा, झूठ नहीं बोलत हो बाबा, हमें देबा रुपया कि नहीं देबा? बाबा, हमें दे दिया पैसा, ठीक है, बिहान जब पढ़े जाबे। हाँ, लाई लिहाव, लाई लिहाव। अरे तू पैसा बिना मरा जाती बाट्यो, इतना तुहें पैसा नीक लागत बाटे कि का करी? एक ना ते कही तो पढ़ लिख लियो जल्दी से, जाई के बम्बई उम्बई कमाओ, जैसे तोहार बाप कमाती रहे। नहीं बाबा, हमार मम्मी कहती है, "तू पढ़ लिख लिया, यही तो खातिर नौकरी ढूंढ देब, यही करियो।" और हमरे मम्मी के डर बाटे कि बम्बई हम जाबे, तो कहूँ हमहू नहीं बम्बई बिना मम्मी के बताए बियाह हुआ कैली पापा घतानी, यही के नाते बाबा। अरे त पापा त तोहरे छोड़ दे, तू ऐसन की हो ना त जौन बत्तीसी देखावत है बेटा, मार देब 32 दांत टूटी जाई तोहार। ए बाबा, सही बताई त अबहिन हमरे मुंह में 32 दांत हइये नाई है। बाबा हो, कैसे तू तुरबो? बाबूजी आई गए, ये अम्मा बाबूजी आई गए। मार, मारते हमें मार, कब तक ते मारबे? बाबूजी आई गए, पीछे में तो कई एक लात मारी है ना। जाई कहे गंगाराम के, जौन हमार नाना है, उनके गोड़ी में ते गिरबे जा। हम तुम्हें जो एक लात मार दी हम ना चंपा कली, तब तू बाबूजी के गोड़े में नहीं गिरबू, जाए के अपने सास ससुर के गोड़े में गिरबू। हाँ, वही लागे लापता हो जाबू यहाँ से, आ पहुँच जाबू अपने ससुरा। का चाहती है बगिया दिक्का? ये भौजाई लोग, यही निवासा लेब, यही रहब, यही हिस्सा लेब, हिस्सा साझेदारी। जैसे तू रहती है गोड़ फैलाए, वैसे हमहू रहब। काहे जाई? जे हमरे माई दादा के वतना है, जवन बिटिया के दई सकते हैं, तो हम काहे जाई कहूँ? हम यहीं रहबे। माई दादा के बाटे तो माई दादा के बेटउआ बाटे चार चार ठो, चार चार पतोह रही हमरे, तो चार हिस्सा लागी, त का बची? हैं? एकलौता माई दादा रहे, एकलौता रहे अपने बापे का, तोहारी बाप, तवन है पूरा मिला, लेकिन हमरे चार चार ठो ही ना गे, तो उनके लोगन के बाटे के परी। अगर चार ठो तोहरे लोग आई जाव, तब तो होई भाई काम। का होई गा रूपमती? का होई गा? काहे मारत है ऐसे चंपा कलिया? का गलती वलती की है बाटी का? गलती? या मुनीराम बीचा में ना पड़े, तहार बिटिया गलती नहीं, गुनाह किया बाटी, गुनाह। हाँ, अउ जान बाटी दू चुरकैया, वहू के मारब, आज नहीं मारब, बिहान मारब, लेकिन मारब। वनसे कहेन हमरे पतोहियन खरती खाब बनाई दे, तो वह मछरी बनाए के बैठी हैं। जब पूछे के चाही ना कि का खाबू भौजी, एक टाइम खाना बनावो, उहो ना सुख से खाई देव केहू के। ये अम्मा, बसंतो के कौनो गलती ना है, हमें मारत है तो बसंतो के ना मारे, नहीं तोरे विरोध में हम खड़ी होबे। इनके लोगन के मछरी अटकती है, अब्बे अपना बनाए होती तो चाट से खाती, दूसरे के बनावे पे अइबे नहीं करबे करी है, खाली नौटंकी बाज है, नौटंकी बजाऊ लगे। अब नौटंकी बाज हमनी के कहती ही। का ताकती है, का ताकती है घुघुटा हो? तू ही कहती रही रे हमारी जीजी, तुहरे हाथे का मछरी बड़ा नीक लागत बाटे हम्मे, मतलब कि तुहे मछरी नीक लागत है, लेकिन तू नखड़ा किहू ना, नखड़ा किहू सबेरवे सबेरवे। जब ढीढ़ा भरा रहती बाटे ही ना, तो मनइन के बड़ा कला आवती है। तोहरे तीनों जनी केतना कलाकार दुनिया में हम केहू के देखे नाई। हम नहीं देखा, हम नहीं देखा, उनके आँख फूटी नाई गन के आँख मोतिया बिन होई गवे तब नीक रहती। आई है आँख लइके देखावे, इनका पीरा उभड़ा है, पीरा। सासू अम्मा, अगर तोहर हाथ पिराए लाग होई ना, तो हमरे हाथे सौंप दियो तो। मारी अब्बे देखा, एन्हे इनका सास नया दिलाई दी तक कहाँ है। एक लात भरे के हयो, एक लात का मनई, एक लात मारब, जाए का कूद के अपने सास के मूड़े बैठबू। हमन के मूड़े पे ना बैठा, बहुत ही भय, हमन का मूड़ पिराए लागे। अब तुम्हें धक्का दिए के वसरी है। धक्का दिए के नहीं ललका जीजी, पटके के बारी है, पटके का। हाँ, पटका वैसन की छितराई जा खोपड़ी वो पड़ी। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। हेलो बहिनी लोगे, भैया लोगे, बाबू लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, ऊपर वाले के शुक्र बाटे। तो बहिनी लोग, भैया लोगे, हमार पतोहा आप सबके नाम बोले जाती हैं, तो आपन आपन नाम सुनब धियान से, ठीक बाय? बोल रे पतोहिया, बोल। बोलते नहीं, काहे नहीं बोलत है रे? बोली थे सासू अम्मा, तू तो कुल चीजें में घाही करे रहती बाटी। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कनौजिया जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। सीमा देवी जी, आपके धन्यवाद। रानू पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। पिंकी तिवारी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। सुधांशु निषद जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। साहिबा जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। शिवा कुमार जी, आपके भी शुक्रिया। शमीम शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रेणु श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। राम किशन यादव जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ तो बहिनी लोगे, भैया लोगे, इहे रहा कमेंट वाला नाम, जौन की हमार बड़की जीजी, हमार बूढ़ा, हमार ललका जीजी बोल दिया बाटी वीडियो में। आप सबसे अब इहे हमरे कहबा कि आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर ही करो। और हाँ बहिनी लोगे, भैया लोगे, जेकर जेकर नाम नहीं बोल गया है, उनका उनका नाम आगे बोल जाई। और हाँ, वीडियो का शेयर करे ना भुलावा जाई। बहिनी लोग, भैया लोग, बिल्कुल ना भुलावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई। और हाँ, आज तो हमरे जाए की बाटे, आज के लिए इतना ही। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आगे मुलाकात हुई, आप सब वीडियो देखब ना भुलावा करब और एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर ही करब। गंगा राम के बिटिया रूपमती आप सबसे वादा करती हैं कि कमेंट वाला वीडियो आवा करी, आवा करी। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात आप सबसे अगले वीडियो में हुई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।